मोटा मरता मोटी पे, भूखा मरता रोटी पे। मेरी टीचर की तीन बेटियां, मैं मरता सबसे चोटी पे। अरे दादा, रे दादा, हचक्या हचक्या दिनों रात। अरे दादा रे दादा, अरे माई रे माई। देखा, देखा, सारे काव काव देखा था, देखा था, देखा था। तुहैं हम का बताई, तू हमरे किया ना भा बच्चू, नाहीं तो बे तुहैं यहीं चढ़ के इतना लतिया लतिया, इतना कचर कचर, इतना मार दीत कि तू सोझा जाता, दोबारा शायरी बोला जाता, 100 बार सोचता, ठीक बा? ये इनकी बहिन महतारी, का बताई, ये इनकी बहिन महतारी इन्हें भेजे थे स्कूले पढ़े के ताईं। और ये देखत है, हियाँ देखा कैसे कैसे सारी मारत, देखत है भैया, देखत है, देखत है, एक तो देख ले सारे के, अब झीने भरे बा, झाड़ भरे बा सार, लेकिन देखा, शायरी देखा कैसे कैसे कितना तगड़ा मारा बा। इहे कुल देख दाख के भैया, हमरे इन्हें जौन भैया है, इन्हें देखत है, इन्हें भले देख ले एकदम, इन्हें पहचानत है कि ना? ये बहुत बढ़िया बात कही है। ये सब देख के, जौन सबके डहर पढ़े जाते स्कूल में, ये सब देख के सब जानत है। तो ये देख के हमरे देखा जौन भैया कहीं ना कहीं सुन लिया, काव कहीं नहीं। सबका पढ़ाई लिखाई जो है, स्टूडेंट्स हो, सब खाली छौड़ी पटाता है। अरे दादा, रे दादा, हचक्या हचक्या दिनों रात। है नहीं, है कि नहीं है? जितना स्टूडेंट है, वो बताइए, कोई पढ़ता है? सब लोग खाली छौड़ी पटाता है। तो इसमें सरकार क्या करेगा? देखा, देखा हमरे भैया काव कहिन, सब लोग छौरी पटाता है। इनका बात भैया 100% एकदम सही बा। देखा, अब तुम्हें सुनान शायरी कितना बढ़िया लौंडा मारी से। अबहिन सरऊ कुछ जनते ना है, लेकिन शायरी मारे में एकदम एक्सपर्ट है ये। इन्हें और हम का बताई भैया, कुछ कहे लायक ना ना। इनकी बहिन बिटिया महतारी इन्हें भेजे थे स्कूले कि जा तू पढ़ा, लेकिन ये आके शायरी मारत है। और ये हमरे भैया बहुत सही बात कहत है कि सब छौरी पटाता है, एकदम 100% सही बा। और एकदम देखे रहा, थोड़ा सा बहुत ध्यान दिया आप पे। तू सारे जौन पिल्ला भरे के, झांट भरे के जौन है ना, जौन शायरी मारत है ना, अगर तू हमरे घर के होते ना, तो तुम्हें इतना कचर देत, इतना, इतना, इतना तुम्हें लाठिन लाठिन मार देत, पता चला 10 दिन तू अस्पताल में भर्ती रहता, तब जाके तोहार दिमाग सोझाने आवत। हियाँ तोहार महतारी बाप तुम्हें भेजे स्कूल पढ़े के ताईं, और तू हियाँ लड़की बाजी करत है, मोटा मोटी मोटी पे। तोहार बिटिया चोदी, तुम्हें बताई हम सारे, रुका रहा। तो जाना भैया, ये आजकल के लौंडा हुए, जौन ये घर से निकलत है पढ़े के ताईं, और फिर स्कूल में जाए के काव करत है देखबे की है। तो तोरा से समझदार है, समझ जा, अपने एक दारा थोड़ी ध्यान दिया, काव करत है, काव ना है, ठीक बा? नहीं सोचा गए है पढ़े, और पढ़ते हैं, ठीक बा? इतना ध्यान दे सकते हैं हमारे दारा काव करते, काव ना है, तो जाके स्कूल में शायरी मारी है, मोटा मरती मोटी पे, ठीक बा? हमार बात थोड़ी ध्यान दिया। अब हाँ, एक चीज ध्यान दिया और चैनल का हमारे सब्सक्राइब कर दिया और घंटी जरूर दबाई दिया और कमेंट में हमें बताई दिया कि वीडियो हम कैसे बनाएं, कैसे तो सबका लाग। अगर गारी कम होए थोड़ी बताई दिया, थोड़ी गारी और डाउट, ठीक बा? जय राम।